जी, जब देखा खुसुर फुसुर, खुसुर फुसुर गाँव में एहर ओहर होत रहत है। अब तो बहरे के मनई छोड़ घरा वाले करे लागा। हमार दिल बैठा जाता है। हम ऐसन रहे तो दिल के मरीज हो जाब। ई दुख हमसे नाई बर्दाश्त है। हाँ, नहीं तो। का होइगा ऐसा जौन तोहार जीव हर घड़ी बैठा जात है? हमरे तो समझ में ना आवत कि तू इतनी दुखी काहे रहे लागी हा। जब से बिटिया के बियाह केहेन, तब से तो तुहार हम चेहरा कभो खिले नाय देखेन। 24 घंटा तोहरे जीव मा दहशत सी बैठी रहत। मामला कावा है, बतावा ना हमें। अबे हम जिंदा आही, हम उ समस्या दूर करब। और गांव देश वालन के बात पर काहे जाती है? ये सारे तो बातें बनावत हैं। लोगों का काम है कहना, कुछ तो लोग कहेंगे। तो कुछ ना कुछ तो कहबे करिहें, जेका भगवान मुँह दे यहाँ, उन्हीं एक प्रकार कुछ ना कुछ तो बोले। और ये सब तोहका परेशान कर डरिहें। मामला काव है, के काव कहता है? ए जी, जानत तुहू अहा, बस हमें बहकावे खातिर नाय कहत अहा। पकी फसल और जवान बिटिया कोई घर में बैठाए पावत है? आखिरकार बियाहवा कई देहा और खर्चा नाई रहा तो गवन राखी देहा। अब गवनवा देक ताय इंतजामो कई लेहे अहा, तो काहे गवनवा ना जात है? आज 11 महीना बीते जात है, एक महीना कुल बचा है कि हमरे एक बच्ची के गवन चला जाए। साल भीतरिन में जाए का चाही, नाही तो फिर एक साल का रह जाए, तीसरे में जाए। गांव भर में यह पंचायत चलत है कि फलाने के बिटिया का तो गवनवे ना लई जाता है। जहाँ जाई थी, कहूँ दुरदुरिया चबाए चली जाई, बलौआ करे चली जाई, सब यह कहत, "हे बहिनी, तोरे बियाह के बाद से तो कोई झकबे न भए, तोरे तो गवनवे ना मांगत है, छोड़ वोड़ तो ना दीस।" यह सब सोच सोच आरती के बप्पा हम मरी जात ही। तुसे का बताई, कसम खाई के हमसे अब कवर भर रोटी नाई खाई जाती। एके कौनो सलूशन निकारा, नाई तो बिटिया गवन तो गवने रह जाए, हम मर जाबे। हाँ, नहीं तो न जानी कौने घर में लइ गए हमरे बिटिया के बियाह के आया। कुले जौन है बिटिये चली गई गाँव के उनके साथे, जेके जेके बियाह बा। हमार बच्ची यही हमें बनमत खवावा थी। बात तो तै सही कहे, हम तो ध्यान ही नाय देहेन है पा कि ये सब एक्कौ बार नाय मांगे गवन। हाँ, नहीं तो हम तो जब से बियाह कर्जा उतारन 6 महीना तक, ओकरे बाद बच्ची के ताईं गहना जेवर बनवाउब शुरू कइ देहेन कि हमरे बच्ची के गवन जाए। और ई ध्यान ही नाय देहेन, समय निकरिया कि अब तो महीने भर बाकी है, नहीं एक साल और भी रुक जाए। सयान लड़िका तो कोई ना घर में बैठाए पावत। गाँव वालेन के बात सही आय, हमका बुरा बेशक लागत है, लेकिन गाँव वाले सही कहत हाँ कि सबके बिटियन के गवन चला गा, हमरे काहे ना आएगा। अच्छा, एक काम करी थी, हम आजे बच्ची के घरे जाई थी, तनी जाए के उनके बूढ़ा उढ़ा से मिल के आई थी, देखी थी काव कहत यहाँ, सलभितरियम लइ जइहें या का मामला है। हो सकत कौनो अड़चन न पड़ गया हो केहू केहू के, तू परेशान ना हुआ। जैसे केहू गाँव घर मा मर जात है, बरखी वरखी नाय के रहत है, तो वहू के ताईं शादी ब्याह गवन रुक जात है। पता कइके आवे दे, तब तू चिंता पाला कि मामला काव है। ए जी, चले जाओ। हाँ, जाए के पता लगाए के आओ, हमरे बस का नाय ना, हमसे ई दुख नाय बर्दाश्त होता है। हमार बच्ची फोन नंबर ले आ, तो वहू में दामाद जी कहियो कहियो फोन उनका करत हैं, रोज करबो नाय करते हैं कि चला वही सहारे जी लेवे। ए अम्मा, चला खा। बप्पा हो, चला। ए बिटिया, आज हम अबे खाब ना, अब्बे आई थी एक आध घंटा में लौट के तब खाब। तू खाए पी ल्या, आपन काम करा, ठीक है ना? और लइ जा अपने अम्मा का खवावा। हमहू अबे ना खाबे बच्ची, जा तू खाए ला, हम अबे ना खाबे। अबे तोहार बप्पा लौट के अइहें तब दोनों जने हम खाए लेबे, अपने परसी लेबे। तू जा खाए पी के आराम कइ ले, ना कौनो काम होय पढ़े लिखे का, जा पढ़े लिखे डारा। अच्छा आरती क अम्मा, हम चली थी। अम्मा, एक बात बतावा, अबहीं तक तुहूँ और बप्पा, केवल खुसुर फुसुर कई के दुखी न रहत रहा। अब का होइगा, जौन खबवो पनिया छोड़ देता, केकरे बूते चलत जाबे? आखिर घर के टहलिया के करे? हैं? हम कई दिन के मेहमान ही, बियाहवा होइन गा है, गवन चला जाए, अपने घर का जाबे। तुमका के सम्हारे दूनो जन का? भैया अबे बहुत छोट है, भाभी का आवे में बहुत समय लागे अबे। हैं, नहीं तो चल के खा, और हमें बतावा काहे दूनो जने इतना दुखी है? कुछु ना दुखी है बच्ची, तोहार गवन दिए का है, तो वह तोहरे बप्पा गा हाँ दिन साइत रखे तोहरे घर का। और तोहार बूढ़ा अबे तक केहू का पठाई ना, सालन होन जात है बियाहे का, यह दुखी यही। हमरे बिटिया के साथे जेकर जेकर बियाह बा, सब केहू चली गई गौने, हमही बचे, हमरे बिटिया रहि गए, यही ताय दुखी यही। गाँव वाले बोली ताना मारत हैं, का बिटिया के बियाहवा कैले है, यहीं रखबे यहाँ, घर जमाई बनौबे है, भगवान तुम्हें बेटउओ दे। बस यह सब सुन के दुखी यही। अब तोहार बप्पा आवत है तोरे घर से खुशखबरी लेके, कब हमार बच्ची के गवन परा है, फिर तीनों जने खाबे, ना जा तू खाए ले, दुखी ना हुआ तू, हम सब कुल इंतजाम कैले ही तोका गवने पठवे के। अबे हम आवत है सुकलाइन काकी खिया से, तू खा अपन तब तक, अबे तोहार बप्पा आए हैं, ज्यादा दूर थोड़े आए। अच्छा, तो हमरे गवने के मारा दुखी यहाँ दूनो जने, और हम जानी कि बप्पा कर्जवा लेहे रहे, भरी ना पाए, वह मारा ये सब खुसुर फुसुर कई के दुखी रहत हैं। अब हमरो गवन जाए, हमार सखी वखी चली गई सब केहू, तो हमहू का बताई, उनका जब फोन करी थी, कहे ना पाए तुमसे कि हम तोहरे बिना ना रह पावत ही। हाँ, नहीं तो वह गाना गाय के अपने जीव को बहलिया लेई थी। नैहर में ना लागे मनवा, हमारे कब जइहैं गवनवा। नैहर में ना लागे मनवा, हमारे कब जइहैं गवनवा। सजना बेदर्दी दर्दियो ना जाने, सजना बेदर्दी दर्दियो ना जाने। बीत गए मास अगहनवा, हमारे कब जइहैं गवनवा। हमरे संग के सखिया सहेली, चली गई अपने गवनवा, हमारे कब जइहैं गवनवा। हमरे तो शरम लागत है। अब हम उनसे कैसे कहबे? जब दिन तारीख धाय उठे तब उनसे कैसे बतियाबे? हम ना करबे फोन, हाँ, नहीं तो अब हमार बप्पा खुशखबरी लेके अउते होइहैं। पाए लागी नानी, पाए लागी नाना। खुश रहा बेटवा, खुश रहा। खुश रहा हमार नाती, का हाल है? कहाँ गई तोहरे मम्मी? ठीक है हमार हाल चाल, का बताई नाना? का बतइहैं बेचारू, इनके माई के आगे इनके बाप के नाय चली, तो इनके का चले? यह एक लड़िका इनके संस्कारी, यह शकुंतला के, तोहरे बिटिया के, और दूनो तो भूजे खाए लायक हैं, लेकिन उन्हीं के बद रहत ही, एकरे बद नाय रहती। एक बात बतावा, तोहार बिटिया केतनी अन्यायी यहाँ। बेटवा का बियाह के 11 महीना होइगा, गवन नाय लावत यहाँ। बियाहे में साथे विदाई नाय कराई कि वह लड़की के माई बाप कुछ दे नाय पाए रहा, गरीब रहा। यह लिए लड़की छोड़ के चली आई। और जब गाँव देश थुक्के लाग तो कहीं साल भीतरी में गवन देब लउबे। अब साल भीतरी में साल बीते जात है, हम कहे सुदिन ब पहुँचवाए द्या। दमाद से कहे, दमादो जी कहे, लेकिन कुछ नाय। उनका डांट के चुप कराए दी कि तू ना जनत्या कुछ, उनके भिखारी के बिटिया का हम ना ले अउबे। ई कौनो न्याव आय? आखिर अगर बियाहवा होइगा तो कोई के बिटिया का छोड़ सकत हू, लेकिन यह बिटिया से हम हार गए ही। हाँ, नहीं तो तुहिन समझाई के देखा, कहूँ तोहरन कहे मानी जाए। ई तो कुल घर का दबाए लेहे बाय। हाँ, नहीं तो। अब एक बात बतावा, दूनो छोट यही उनसे, वह सब आए के अपन करत खात यहाँ सुखी यहाँ, इनके बियाह लेट किहीं और लेट केहे के बावजूद गवन नाय लावत यहाँ, ये कहाँ सुखी रहिहैं? अरे नाय नानी, तू गलत सोचत है। हमार अम्मा अस ना सोचिहैं हमरे बारे मा। अब हो सकत उनके लगे रुपया पैसा कमी हुए, और जब होइ जाए तो ले अइहैं। हाँ, नहीं तो रहे दा, अम्मा का कुछू ना कहा, नाना नाय रिसइहैं। ए बेटवा, तू कुछू ना जनत्या, तोहार माई हमार बिटिया ही, हमें खूब अच्छे से पता है तोहरे महतारी के बारे मा। हाँ, नहीं तो। रुका, हम बात करी थी ना इनसे। शकुंतला, ए शकुंतला। का बाबू, का हर घड़ी हमहिन के बोलावत रहत है? एक बात बतावा, तू इतना रिसियान काहे रहत हू हर घड़ी? कुछु हम सब लइ लेहे तोहार? आपन देहेन त वही, इकलौती बिटिया रह्यू, कुल खेत, घर दुआर, संपत्ति के मालिक तूका बनाए देहेन, ओकरे बावजूदो तू कभो सोझे मुँहे न महतारी से बात करा, न हमसे बात करा। यह बतिया हमहू इनका समझाई थी कि कभो जवाब खुश होई के दई देवा करा। का बताई बाबूजी, हमसे तो ये जनम मा पता ना कौने खुश होई के बोले होइहैं। हम समझिन ना पाइत कि हम ऐसा काव करी कि हमार मेहरारू खुश होई के हमसे बोले। तू चुप रहा, फालतू बकवास ना किया। बताओ बाबू, का कहत है? चुप्पे तो वही हम, तबे दुनिया कहि रही है। एक बात बतावा, बेटौना का बियाहवा कइ लिहू, छोटकैन के दुल्हनिया ले आऊ, बड़कई का ना लावक चाही तूका? साल बीते जात है, महीना भर और बचा है, का विचार है दुल्हनिया के, लौबू ना लौबू? ना लौबे, उनके दलिद्र भिखारी के कुछ रहा है, जवन उनके बिटिया हम लइके आई, बियाहे मा तौ कुछ नाय देहे, गौने मा कुछ ना दइहैं, हम आपन नकटी नाय करे सकित। हम यस गरीबे खिया अपने बेटवा का नाय बियाह सकित, समझे कि नाय? हम अपने बेटवा करबे दूसर बियाह, और तो और हम उनके घरे वालन के फोनो उठाउब बंद कइ देही, तो उनसे रिश्ता राखे के कौनो जरूरत नाय ना। भुलाए जा, जा कि हमरे बड़के बेटवा के कौनो बियाह भरा। अब हम दूसर बियाह हेरत ही, और जैसे बात बनत हमार दूसर बियाह कराए देबे। अबे तक तोहार हर फैसला बर्दाश्त किहेन अम्मा, हर फैसला मानेन, लेकिन ई फैसला तोहार हमरे बर्दाश्त से बाहर है, हम ना सह सकित। हम अगर लाउब तो वह दुलहिन लाउब, नाय ना लाउब। दूसर बात और सुन ला, हम दूसर बियाह ना करब। तुमका करे के होए तो जाए के और अपने लड़कन के दू दू बियाह कइला, ठीक है ना? हम ई घर छोड़ के चला जाब बेशक, लेकिन दूसर बियाह ना करब। और हम यह जिद रहे तो बहुत जल्दी आपन दुलहिन ले आउब। फालतू बकवास न करा, दुई पैसा के मनई ना आया। ले अउबे तो काव खवउबे अपने हाथी का, रहबे यही मना। तो एक बात बताए दे, जब तू बाप बेटवा कुछ करे लायक नहीं ना, तो ज्यादा मुँह ना खोला करा। बहुत ज्यादा हमार विरोध करे के जरूरत नहीं ना, जितना कही उतना समझे के कोशिश करा करा। दुई पैसा के मनई ना आही तो मनई बन जाबे, लेकिन दूसर बियाह ना करबे। सही कहा बेटवा तू, बिल्कुल सही कहा। पहिले तू अपने कमाए के प्रबंध करा, और ओकरे बाद विरोध करा तू। आपन मेहरारू ले आवा, हम तोहार साथ देब। तुहें 100 बार समझाएन कि खाए और हंसे खातिर केवल मुंह खोला करा। हमरे बाप के संपत्ति में रह के तू हमसे तीन पाँच ना करा करा। हमरे लड़कन का भड़कावे का जरूरत ही नहीं ना। हम अबे काफी यही घर के फैसला करे भर के। एहमा गलत का कहि देहेन हम? और रही बात तोहरे बाप के संपत्ति मा रहै का, तो तू जबरदस्ती लइके आऊ, हम अपने घरे खुश रहेन है। कोलिया भर के घर रहा, 2 बिघल्ली खेत, हम हमरे तीन तीन ठो बेटवा के गुजारा होत है। हियाँ ना आए हुए तो माई बाबू पटीदारन का लिख दिहे होत है, आए के कब्जा किहन तब जाए के आज दुई पैसा का मनई बना है। ए बिटिया, समझे के कोशिश करा, बिटिया का अमीर के, का गरीब के, लादि ना दइहें तोहका, घर ना लादि दइहें अमीरवा वालेन। हाँ, ये है कि साल 6 महीना कुछ तोहैं फायदा रही, लेकिन एतनौ ना देखा, एक ठो गरीबेन खिया के लाइ के देखा। आप सबका हाथ जोड़ के प्रणाम करी थी, ग्वाड़ धरी थी। आज पूरा परिवार एक सकेन मिल गया। कैसे कहूँ जाए वाए के प्लान है या कौनो बात यह है जौने के डिस्कशन चलत है? अरे ना ना समधी जी, ऐसा कौनो बात नाहीं ना, ना कौनो बात है, ना कहूँ जाए का है। बस ऐसे घाम लागत रहा, सब केहू बैठ गएन, कहा आपन हाल, का हाल चाल यह है और कैसे हमार पतोहिया है? हमार हाल समाचार सब ठीक है और पतोहियो आपके ठीक है। आप सब सालों से खबर नाय लेहें, तो हम कहे पता करी कि गौनवा ओनवा कब तक लइ जइहें। आप खियाँ से केहू गा नाय, ना कहू पूछिस, तो उनके महतारी का बड़ी चिंता होइ गए कि हमरे बच्ची के गवन ना जात है। साथे का जितना जने का रहा सबके होइ गया मामला काम। तो यही लिए पठाई हमका कि जा, ज्यादा दूर नाय ना, घंटा पहाड़ में पता कइ आवा। पाए लागी बाबूजी। आखिर चले आया दलिद्दरऊ तू हमरे दुआरे तक का। तोरे शरम ना लाग? एक मूठा चबैना तक हाथे में ना, ना मर मीठा तो दूर के बात यह है। है नहीं तो एक बात सुन ले भिखारी कहूँ के, हमरे घरे मा तोहरे बिटिया के गुजारा नाय ना, हम तोहरे बिटिया गवन ना लउबे। साफ सीधी बात यह है। बियाह हम कइ लेहन, बिचौलिया हम्मे बताइस ना, मूड़ कटाइ लिहिस। नाय हम तोहरे हियाँ तो बियाह कभौ ना करित, चाहे मरि जाइत। और एक बात अच्छे से जान ल्या कि आज तो समधिन कहि देहा, आज के बाद ये घर से तोहार समधी समधा के रिश्ता नाय बा। हम सब बड़े आदमी अही, भिखारिन से रिश्ता नाय जोड़ी। जाए के अपने बिटिया के दूसर बियाह करा, हमहू अपने बेटवा के दूसर बियाह हेरत अही। ना, ना, ऐसा ना करें आप सब। हम आप सबसे हाथ जोड़त ही, विनती करत ही, ना हम मर जाब। हमार मेहरारू रोए रोए मर जाती है, पूरा गांव ताना उलाहना देता है कि तोहरे बिटिया गवन ना लेता है, जानो छोड़ दीन गे का। हमार दुख समझे कोशिश करे। हमरे जवन कुछ रहा तवन देन, हमरे कुछ नाई ना आपके हिसाब से दे वाला। हाँ, नहीं तो आप जितना मांगे रही, उ हम ना दे पाएवा। हमार गलती है, लेकिन हमरे बस मा नाय रहा। हम पूरा कोशिश केहन, अब काव कैली। हमरे बिटिया के साथे ई अन्याय ना करें आप सब। तोहरे जैसे होशियार लोगन का हम खूब पहचानी थी, गरीब भिखारिन का। पहिले बहकाए फुसलाए के बड़े घर मा रिश्ता कै लइहें, ओकरे बाद आपन बिटिया घुसेरे पइहें, जब घर मा पठवे पइहें, तो यहीं से धन मंगाए मंगाए खइहें दमादन के। हम खूब अच्छे से परखे ही, यही लिए तोहरे दलिद्र के बिटिया के हम गवना ना लइबे, समझा? अब तुहें जा अपने घरे और अपने बिटिया के बताए द्या कि अब यह घर मा आवे का सपना छोड़ दे, अपने मेहरारू का समझाए द्या। समझ में आए कि ना आए तोहरे? ई आप काव कहत यहाँ, हमरे कुछ समझ में ना आवता है। हम तो ई जानी थी सिर्फ हमरे बिटिया का बियाह भा बा आपके बेटवा के साथे, आप ले आवें। समधी जी, आप कुछ बोलें, आप कुछ बोलें। आप परेशान न हुएं, आप जाएं अपने घरे और 1 से 2 दिन के अंदर आपका फैसला मिल जाए यह घर का। आप बहुत बर्दाश्त कर चुका ही हम, अब एक पल नाय बर्दाश्त है। और हाँ बाबूजी, आप जाएं घर का, हाथ न जोड़ें, तैयारी करें। कल हम आने आवत ही और कल हम अपन मेहरारू लइके आवत ही। अम्मा घर से निकरिहैं तो निकार दइहैं, कौनो बात नाय ना। अगर तू घर मा लइके आया तो तुहका तोहरे बाप का दूनो जन का साथे निकारब। कौनो बात नाय ना, हमें आपका फैसला मंजूर है। बाबूजी, आप घरे जाएं और हुआं कौनो बात ना बतइहैं, हम सब इंतजाम कइके तब काल्हि अउबे। अरे, ऐसा आप सब ना करें, आप सब मिल बैठ के फैसला कइ लें। हाँ, नहीं तो हमरे वजह से, हमरे बिटिया के वजह से घर मा दरार ना पड़े। समधी जी, आप घर का जाएं, हियाँ सब ठीक होइ जाए। अपने बिटिया का तैयारी करा, काल तोहरे बिटिया का लै आवत ही हम। हाँ, बिल्कुल सही कहत यहाँ मलकिन हमरे, आप जाएं। तोहरे सब ना अपन मनमानी करत हा, भुगतत जाया। 10 रुपया के मनई नाय न जेके बिटिया लावे क करता, हम तो यह घर मा ना रहै देब, बस बात खतम। जवन तोहार जीव कहे तवन तू किहू मलकिन, जवन अब हमार कहे हम करबै। हम अपने बेटवा का दुख ना देख सकित और ना अपने पतोहू का दुखी राख सकित ही। हमें बेशक मड़हम रहै के परे, ई महल छोड़ देब। ठीक है, हमें चैलेंज करता है ना, देख्या कल का होवाला है। अरे सब तो सोचेन कि ई एक तरफ से बोलब तो ई डेराइ जाए, फैसला बदल ले, लेकिन ई बड़ी जिद्दी नहीं है दामाद जी। ई जहर वहर खाए सकत है, मरियो मरा सकत है। यह लिए का कीन जाए अब आगे? वह हमरो डर बैठा है बाबूजी। तू सब चिंता छोड़ा एके, तू से केवल पतोह ले आवा, फैसला तो हम करब ना। इनका हम पैदा किहन, ये हमरे पेटे किरवा ही, ये हम्मे नाई पैदा किही। तू सिर्फ पतोह लावा हमार। जा बेटवा, तैयार हुआ तू। सासू अम्मा, ससुर जी, कहाँ हा? ला अपन बिटिया विदा करा, हम आइ गएन लइ जाए। अरे, हमार दामाद जी आइ गए। अबे तो कलिए तू गा रहा, तू तो कहत रहा कि अगले महीना में गवन ले जइहैं। हमार दामाद जी कैसे आइ गए? आज हमार अँखिया सपना देखत है, ये हमार सपना साकार होइगा। हम बहुत खुश भएन, हमरे दामाद जी हमरे अंगना में आए। का बताई कि हम काहे काल आए के झूठ बोलेन है। इनके घर पा इनके माता जी नाय लइ जावा चाहत रही गवन, तो ये इनके पिताजी, इनके नानी, इनके नाना सब एक होइ गा हाँ। और इनके माता जी अकेल कहत ही कि हम गरीबे के बिटिया ना ले अउबे, हम घर मा ना रखबे। अब का फैसला किहे यहाँ कुल घर, एका भइये जाने, लेकिन एका बच्ची के आगे कहे कौनो जरूरत नाय ना कि कहूँ सास के लिए दिल मा उनके लिए नफरत बस जाए, यह लिए कुछ कहे के जरूरत नाय ना। आए यहाँ भइया तो विदाई करा, बच्ची का ले आवा, ले जइहें। इनके नानी कहे रही कि जैसे होए वैसे अपन बिटिया तू काल ही विदा कइ देहा। हाँ, नहीं तो। अरे हमार भइया, तू हमरे लिए भगवान होइ गया। हम तो मर जाए। हमरे ना समझ में आवत है कि का गरीब के बिटिये ना होत है। हमरे समधिन जी ऐसा काहे सोचत ही? हमरे बिटिया का लइ जाता है। अमीरी गरीबी चाहे जैसे राख्या भइया, लेकिन हमरे बिटिया का सताया जिन। अब का करी, सात फेरा ले यहाँ, चुटकी भर सिंदूर मांग में परा है, तो हम समधिन जी के मनो के तो ना कह सकित। हमरे सबके वजह से उनके घर में कलह होए, एह लिए दुखी यही। अम्मा जी, आपका दुखी होए का जरूरत ना है ना, बस आप फटाफट विदाई करें, हमका घरे जाए के बहुत व्यवस्था करे के पड़े। हाँ दामाद जी, सही कहत हैं, बिटिया रानी जैसे भी होए वैसे उनका लइके आवा। अच्छा ठीक है। अम्मा आपके मानी गई? अम्मा नाय मानी यहाँ, लेकिन अबे नानी नाना बैठा हाँ, तो हमें कौनो चिंता करे वाली बात ही नाय ना बाबूजी। आप परेशान ना होए, नानी हमार सब संभाल लेइहैं। हमें कहे हाँ, हम बेघर ना होब, आपका विश्वास दिलावत ही। अच्छा ठीक है, जब बड़े बुजुर्गन के हाथ आपके सिर पा है तो हमें चिंता करे के कौनो आवश्यकता नाय ना। अरे आ हमार बिटिया, हे हमार गुड़ुई, जात यहाँ घर संभार के रहियो। हाँ, और तुहें यह कहब कि तू अपने सास ससुर के सेवा कियो, नानी सास ससुर का भी देखियो। दामाद जी सबके ऊपर होई के तुहें लई जात हाँ, तो तू दामाद जी के अनुसार चले के कोशिश कियो। और जा, अबहीं हमरे पास हमार बच्ची कुछ ना बा दे का, लेकिन जल्दी तोहरे पापा का सब कुछ गाड़ी में भर के सामान भेजवाइबे, कुछ इंतजाम करब तब। अरे अम्मा हो, हम का बताई, हमें नहीं पता रहा कि हम इतनी करम जली पैदा हुआ बे। हाँ, नहीं तो। और एक बात कही थी, हे अम्मा, हम मड़हा म गुजारा कइ लेब, लेकिन खेती बारी बेच के या गिरव धई के कुछ भी हमरे घरे न पठवायो। हुआँ हमें जे ताना उलाहना दे, हम सही लेबे। ससुराल के तानो नीक होत है नैहरे के दुलार से ज्यादा। हम जात ही, हमका अपने आदमी पर पूरा भरोसा है कि हमार दिन लौटाए देइहैं वे। अरे वाह बप्पा, जाइत है बप्पा हमार, अम्मा का ख्याल राखे, भैया के राखे। अब जौन कर्म हम लइके उतरी है, हमरे जाती बहुत सुनत गया, बस और का कही हमार बप्पा। ए नाय हमार बिटिया, तू जा, तू जा, हम काल्हि परम आउबे, तब बात करब तू से। जा, हुआँ केहू कुछ भी बोले बच्चा, तुहें बीच में नाई बोले के है, उनके घर का आपसी मामला है। ठीक है बप्पा, हम आपके बात गांठ बांध के जात ही। अब आंसू पोंछा और चला हमरे साथे, गाड़ी खड़ी है दुआरे। नानी अम्मा, देखा तोहार नतवा लइके आइ गएन हम, परछव आइके। हाँ भैया, हमार आँखिया तरस गए रही तोहार दुल्हनिया देखे के, जैसे हीरा। ए शकुंतलिया, शकुंतला, देखा दुल्हन लइके आइ गए भैया, आवा परछा। पाए लागी नाना, पाए लागी अम्मा, पाए लागी बाबू, पाए लागी नानी। अम्मा, और पतोहियन की तरह हमरे दुल्हनिया के आरतिया उतारा। आरती नाहीं, आगी उतारब निमहोर काटू नहीं के, लइके चले जा जौने पाए आए हा। समझ में आए, हमरे घर मा दलिद्र भिखारी का बिटिया ना रहिहैं। तोका कहे रहे ना अपन इंतजाम कइके ले आया, काहे एह दुआरे तू आया हा? देखा, अब दुआरे आइ गए है पतोह, त फालतू डरामा ना करा, गुस्सा थूक द्या। कब तक रिसियाए के रहबू अपने बेटवा बिटिया से? लइके चला परछ के घर मा। शकुंतला, अब शांति होइ जा, बहुत होइगा तोहार, अब बर्दाश्त से बाहर है। हाँ, तोहरे सबके डरवाए हम डराए जाब ना। ए बिटिया, प्यार से समझावत ही, आखिरी बार परछ के दुलहिन घर मा लइ जा, नाय बहुत खराब होए। अबे तू जानत ही है ना कि हम कलम नाय चलाए ही, और जब हम कलम चलाए देब ना, तो जौन तू घर के मलकिन यहाँ, घर के नौकरानी होइ जाबू, नौकरानी। तुहका हम पैदा केहेन, तू हमें नाय पैदा किहू, ठीक है ना? तो हेल के मारी बेल ना बनई क होए, तो लइ जा घर मा परछ के, काहे से कि केतनो तू दांव खेलियो, लेकिन आखिरी दांव हमरे रहे। यही लिए त कुछ लिखेन नाय हम तोहका। हमें पता रहा कि तू कतनी नाकिस्ट यहा। तू तो नगिनों से ज्यादा खतरनाक निकरत यहा। हैं? अपने औलाद का नाय भऊ, तो तू केका हुआबू? ए अम्मा, लागत है तोहार दिमाग ना सठियाइ गा बाटे। तू चुप बैठा, फालतू क बकवास ना करा। हम तोहार बिटिया ही, तू हम्मे छोड़ के केका देबू? सही कहो, तू हमार बिटिया हो, त हम तुहें छोड़ केका देब, लेकिन जेका तू घर से निकारत यहा ना, उ हमार नात है। मूलधन से ज्यादा बियाजे का मोहब्बत हुआत है, तो यही लिए अगर ज्यादा करबू तो आज ही हम कुल अपने नात या नतोहे का लिख देब, रह जाबू ठन ठन गोपाल। यही लिए आराम से दुलहिन परछ के लइके चला, और दुलहिनी के साथे कौनो प्रकार के भेदभाव नाय होए के चाही, नाय तो हमसे बुरा कोई न होए। अरे ना ना अम्मा, ऐसी बात नाय ना, हम दुलहिनिया का परछब, काहे ना परछब, लइके चलबे, आपका परेशान होए का कौनो जरूरत ही नाय ना। चला बेटवा घर मा, अंगना मा परछन हुआत है हमरे हियाँ। मान गएन सासू अम्मा कि तोहसे आगे अब हमार मेहरारू नाय बाय। हाँ, नहीं तो। हे दिल फेरा, हम डेरान रहन कि काल का हुए, कही तो दिहे ही आनि लावा, लेकिन आज तू जस सब हैंडल कैलहू ना मामला, हमें तोहका फिर से एक बार I love you बोले के जीव कहत है। कहा भैया लोग, सही फैसला केहन कि नाय? आखिर गरीब के बिटिया बिटिया ना है, बियाह कैलू गवन न लौबू, ई कहाँ का न्याय है? अब ठंडी पड़ गई, अपने जियत जिंदगी आपन अधिकार कोई का दियत न जाया, नाहीं तो विवश होइ जाबे। और जो अपने लगे रखबे अधिकार, तो लोग आपके आगे विवश होइ जइहें। आपका वीडियो कैसी लगी, लाइक कमेंट करिहें।